उ जौन का कहत हन, झंडा वाला गाना रहा तो हाँ, का हम सुनाई, हम सुनाई, हम सुनाई। हाँ, सुनावा तू। झंडा ऊंचा रहे हमारा। दा, हमका ई गाना नहीं नीक लागत। तो? हम गाना गउबे ई वाला कि छलकत हमारो जवनिया ये राजा। चली अपनो सबे। चल, हमार यार पैंटो फटक जात बा। आवा चली। 15 अगस्त आते, आज का गनवा नवा गउब्या हो? हाँ भैया। गनवा कौन गउब्या? हम कहत रहे हैं। हाँ। हम ना, कौन गनवा गाउबे? हाँ। हम गाउब के चल छैया, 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 चल छैया, छैया, छैया। ई वाला गाना कम जामे। और गुरुजी कौन, मैडम जी कौन बताए रहे गनवा गावे के? उन तो कहेन कि का कहत हन, उ वाला गाना गाया, उ जौन का कहत हन, झंडा वाला गाना रहा तो हाँ, का हम सुनाई, हम सुनाई, हम सुनाई। हाँ, सुनावा तू। झंडा ऊंचा रहे हमारा। दा, हमका ई गाना नहीं नीक लागत। तो? हम गाना गउबे ई वाला कि छलकत हमारो जवनिया ये राजा। ई गाना गाउब के? नाही तो फिर बढ़िया गावे होई ना, 26 जनवरी के गाना। नाही, फिर जा, हम जाते घरे चला जाते, ठीक? नाही, आवा चली। उसमें भैया रे गा हुई है ना, आवा चली अपनो सबे। चल, हमार यार पैंटो फटक जात बा। आवा चली। चलो। भैया। हाँ। चला, हम जात ही, मैडम जी से कहब कि हमका का कहत हन, लड्डू एक ठो खिलाए दे। हाँ। और चला, ई बोकरिया के कहिया भैया? ई भोला के यार, घरे घरे भोला के जो ना मिलबे नहीं भाई। भैया, स्कूल में चलबा का? स्कूल जाता? हाँ, भोला स्कूल चलते, चला। हमका नहीं बताया। गा रे घरे तू मिलबे नहीं भैया। तोरे घरे गए, तोरे अम्मी ने हमका मार के भगाए दिया। कहीं हमरे भोलवा कहूँ न जाई। नहीं, नहीं चलो भाई। चलाओ, चलो। मैडम जी ना कहिन कि का कहत हन, जे जे 15 अगस्त से एक दिन पहले स्कूल आई ना, ओका इतना इतना लड्डू खवाउबे। इतना लड्डू? हाँ, मैडम जी कहिन तबे तो है, हम अपन ये देखे कापी वापी लेके यहाँ। हम सब गाना भी याद करे हैं। हमका गाना नहीं आवत। हम तो हमें गाना गावे, तू लगा ले जब लिपस्टिक, ले ले रोटी। नहीं, नहीं, अच्छा नहीं आएगा। मैडम जी इस तरह नहीं कहा। तो कौन गाना? कौन गाना? नहीं, उन कहिन 26 जनवरी आटे, उ 15 अगस्त। इनका मालूम है, इनका गाओ तो हम कौन? हम गाना के चल छैया, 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 चल छैया, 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 छैया। हम बोकरी चरावत हैं। चलो यार झगरू भैया, चली, भोला ना जो ही, हम जाते हैं। नहीं, भोला चली। बांध के आवत है। नहीं, चला भोला। मैडम जी के बताए थे, हमार बोकरी बहुत भुखान रही चरे खातिर। चला ठीक है, हम जाके बता दे, लेकिन जल्दी आया, ठीक है? चला ठीक है, हम बोकरी बहुत जल्दी आ रे, मैडम जी लड्डू ना देंगे, ठीक? नहीं, हमार रखे रहा। हाँ, ठीक है। ठीक है, चला हम बोकरी लेके आवत। तू सब लोग आ गया, भोला आज काहे नहीं आवता है? वो मैडम जी जानता है ना, उन बोकरी चरावे चला गए। उनका कहे कि का चला मैडम जी आज स्कूल में पढ़ाई है कि का गाना गावाई है, तो उन कहेन हम अबहीं ना आओ, माँ बोकरी जो है चरा ले तो हो गए। बोकरी चरावे गए। हाँ। मैडम जी, गुड नाइट। काहे गुड नाइट? मैडम जी, भाई स्कूल तो गुड नाइट बोले। अरे भाई, तो गुड इवनिंग चलत है। अच्छा, अच्छा, ठीक है, मैडम। कल से बकरी ओकरी चरावे अब ना जाए। नहीं, ठीक बा मैडम। छुट्टी होई तो हो जावे। हाँ, छुट्टी होई तो 15 अगस्त तक बराबर आए। और जे अच्छा प्रोग्राम करी, ओका अच्छा इनाम मिली 15 अगस्त के। मैडम जी, लड्डू बटी? हाँ, लड्डू बटी। कहाँ है? अरे, जब वो दिन आई तब मिली ना। चला लाओ, देखी तो सब का पढ़त आ, का देखत आ। देखा क्या? रुक जा मैडम जी, एक चुते। मैडम जी, मैडम जी, ये बकरिया ना चरावे जा रहे हैं। ये बकरी ना बाटे है। तब का है? अरे वो मतलब लोमड़ी आटा है। अच्छा, अच्छा, लोमड़ी है। हाँ, लोमड़ी है, बकरी ना है। मैडम जी, इतना आम है यार। हाँ, वो आम आ जाते हैं। खाए के ना मिली? अरे, वो पेड़े में फरी तब खाए के मिला था कि वो किताबें मिली तो का खाए? मैडम जी, हाथी तो नहीं बनी? हाँ, तो हाथी का चींटी के बराबर हो जाता। बहुत बड़ी है। हाथी बड़ी तो होबे करत है। तो कहत बाटे 15 अगस्त के उपलक्ष्य में केहू कुछ तैयार करके आया हो तो वैसे चला आया। हाँ मैडम जी, हम ना, हम गाना तैयार करे बाटे। सुनाई दे। सुनावत है। हम, ठीक है। खड़ा हो गाई मैडम जी, बैठ के? ऐसन गाई जैसे। ऐसन गाई? ठीक है। तू लगावेलु जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। बस करा, बस करा। बहुत अच्छा गावत है। तो मैडम जी, और कैसे गाना गावे? अरे, 15 अगस्त के उपलक्ष्य में गावा रहे, वहाँ लिपस्टिक का गाना गावा। तो मैडम जी, हम भोजपुरी गाना हम गाए पाई, हमका और कुछ नहीं आता है। चलो, ठीक है, तो ओका कुछ याद है? मैडम जी, याद करत समय हम बोकरी देखे रहे, कल याद करिए। कल याद करके आई। हाँ। अब वह है कि तोहका लोग का कितना बार कही, समझ में नहीं आवता। कहे रहे कल तैयार करके आ, तो आया तो बकरी चरा के आया। हम चाहत है। हाँ, हमका याद आवत। गावा, देखी तो का याद करे हैं। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा। सुन ला, देख ला। ताली बजाओ। 15 अगस्त के उपलक्ष्य में इस तरह गावा जाला, ठीक है? कल हम मैडम जी लिपस्टिक गाना गावा था। अब जेकर जौन आई मैडम जी, उहे न गाई। हमका ये आई, तो हमका ये आई। उनका का करे बांध के आया? काजे 15 अगस्त आज नौटंकी में जाता। मैडम जी, इनकी अम्मा बांध। हमरे ना, हमरे अम्मा जब निकले लागे घरे ना, तो कहेन, "बेटवा, एका फुग्गा बांधे जा, काजल लगा जा, तोह कौनो नजर न लागे।" तो वही बिना ऐसे तैयार भए हैं। हाँ, तो फुग्गा अब अगले दिन से ना बांध के आ, ठीक है? ढनगू से गाना सुन, ढनगू बढ़िया गाओ। चल ढनगू, तू सुनावा फिर अपने देश के ऊपर को गाना, 15 अगस्त आ गया। अच्छा, 15 अगस्त के उपलक्ष्य में? गावा। या तो देश के उपलक्ष्य में गाए गया। गौबे के मुँह लखता है। तो है तो लखता ही, तो गाई कि ना गाई? अरे उनका का लखता, तू अपन गौबे तो अपन नाम होई तो। देशवा महान हमार सोने कई चिरई, भारत देशवा हमारी है सोने कई चिरैया। देखिया, आ तू का हुआ नाचत है? मैडम जी, गाना देखिए। भाई, नौटंकी वाला भी है, काहे नौटंकी वाला? नहीं मैडम जी, इतना गाना बहुत अच्छा गावत हैं, तो हमार नाचे के मन कर दे, बिना नाचे लागे हैं। मैडम जी, घड़ी में 2 बज के 5 मिनट हो गया। हाँ, तो का करी? 2 बज के 5 मिनट आए कि 1 बज के 50 मिनट आए? अच्छा मैडम जी, भूल गए। मैडम जी, हम सुनाई? हाँ, सुनावा। हमारे देश की खेती धान उगले, उगले बजरी गेहूं, मेरे देश की है धरती। अरे धरती में तो धान, गेहूं, बजरी उगलबे करत है, और का अमृत उगला था का? अरे तो मैडम जी, खेतवा के तो हम कहा थे। हाँ, तो मैडम जी, मैडम जी, इनका कुछ नहीं होता है, हमका आवत है गाना। सुनावा। अरे, की सुनाए रहे, बस करा तो है ना सुनाए। का सुना बार बार? अब कल अच्छा से याद करके आए। मैडम जी, हम कल बोकरी लग ना जा याद। मैडम जी, बताओ। हम ना, हम जात हई, का कहत हिन, घरे, और का कहत हिन, उनके ना, सुगन भैया के बेटवा के बर्थडे है, तो हमका नेवता मिला रहन, तो हम जाते हुआँ खाबे, पेट भर के, पेट हिलावत हिलावत अपने घरे हम चला जाबे। हम हो गया चला। ना यार, तो हम नेवता नहीं है। तो मैडम जी, हम जाए? हाँ, जा, आराम से खा लिया, लेकिन चोराए के जिन लेके आ, ठीक है? मैडम तो जी। कोनो भरोसा नहीं है, चोराउ सकत। मैडम जी, हमरो मन कहता है, लियाए चला। नहीं मैडम जी, हमरे चड्डिया में ना जेबवा ही नहीं है। हाँ, देखे, घरे से ना लेके चला गया, ठीक है? मैडम जी, एक दिन ना हम एक पूरी चुराए रहे हैं। तो ये चोरी सीखा और कुछ नहीं। मैडम जी, कहत हन पढ़े आवत हन, स्कूल में चोरी करत हन, सब कहत हन। क्या कहत हन? वो रजुका नहीं कहत रहन तो का? मैडम, हम कही दिन के चलाओ चली पढ़ी तो गोली खेलत रहा थे मेरे साथ। कहाँ चला गोली? अब ठीक है, ढेर शिकायत ना करने, हम तोरे अम्मा से बताई देबे, फिर जा। मैडम जी। घरे मारो खा के फिर। मैडम जी, कल भैंसी के दूध ना पतन पानी में। हम ई सब नहीं सुने आए, जो हमका बता, अपन घरे के काम घरे वाले के बताओ, ठीक है? हम दूध दूध नहीं जाएंगे, गोली वोली हम ही चला, संझा ना तोरे अम्मा से हम बताओ, तू ना बहुत बदमाशी करत, बताओ जो तोरे मैडम जी को स्कूल में जाओ ना, बदमाशी करत। बहुत चोर है। भाग जा।